कहाँ जाते हैं भाई? पूरा मूड़ के तुम्हारे ऐसी की तैसी कइ दिया। अच्छा खासा जात रहे सवेरे सवेरे। हाँ भाई, काहे गुस्साते हैं यार? मतलब हम पूछते थे कहाँ जाते हैं। काहे पूछ लिहा यार? अगर इंसान कौनो काम से जात रहा करे ना, टोके के ना चाहिए। जब देखा तब आए के पूछ देबा उठाए के, कहाँ जाता है, कहाँ जाता है। अरे यार भैया, तू तो गुस्साए जाता है यार, कि हाले चाल तो पूछ लिया, तू तो मतलब कि दे मारे यार, अड़वा। मतलब हालो चाल ना पूछे मनई यार, दोस्त यार, आप पूछ लेत का होइए? फालतू बात ना करा करा, समझे? जा यार भाई, मतलब दोस्ती नाते मुहाने पूछ ले हाल चाल, तो मैं फजीहत के जा सकते हैं यार। अच्छा। हैं? सही कहा। मतलब हाँ यार, तू लोग आधा घंटा से लड़ा था, देखत ही। अबे के है? अंडा है, अंडा। अरे यार भाई, देखा ऐसा है कि हमारे दोस्त हैं, इनसे सवेरे सवेरे हम पूछ का लेते नहीं कि कहाँ जाता हो, इन फजीहत इतना फैलाए पड़ा है। हमका समझा था हम कोनो वही जानता का हो? पता कहा था? पनौती। पनौती। पनौती वाला काम है। काहे इतने लड़ा था यार? यार, चुप रहा यार तू, ऐसा है तू। जा तू यहाँ से हटा यार, हम दिमाग ना खराब करा है सवेरे सवेरे। अरे यार, तू लोग हमका अंडे समझे, इससे अच्छा हम जाते ही, ये फोड़ के खा ले बहन। हट। जा यार यहाँ से। सुना हमारी बात। बोला। अगर तोका ऐसी पनौती लागत है हमारी दोस्ती ना, तो आज से हमारी तोहार दोस्ती खत्म। जा यार, हटा, हटा, हाँ, ठीक है, जा। अरे ए राम खिलावन, राम खिलौना। अरे इधर आवा यार। अच्छा, हियाँ आवा। अरे रिसिया जाता। आवा, अरे मोर बच्ची हो, आवा, हियाँ आवा, आवा, आवा। आवा, आवा ना, अरे हमरे बच्ची हो तू, आवा, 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 तोका ढूंढ लियो, आवा, आवा। आवा, बताओ तही तोका, आवा। बताओ, बताओ तही। अब काहे बुलाए ला दोबारा? यार राम खिलावन यार, रिसिया ना, जैसे मेहरारू रिसिया जाते हैं गाँव में के। तू ऐसन बती बोलता है यार, पनौती नौती बोलता है हमका। देखा, देखा, रिसिया ना, वो दिन हम गए रहे अस्पताल, तो अस्पतालिया में ऐसी ऐसी चीज बताए थे इसके यार, हम परेशान हो गए। का है भैया? यार, डॉक्टरवा ना, हाँ। कैसे आता है, किडनीये फेल है। यार राम खिलावन भैया, हम ज्यादा पढ़ा लिखे ना बाटी यार। लेकिन ई बतावा, हम क ख ग घ ABCD इतना जानी थी। ई बतावा कि आपके किडनिया बा, कई नंबर से फेल बा?